बोला गई। बोलाई दे तू बहिनी के फाटा था। ई के आई गवा? हाँ? ई के का रे नतिया काढ़े? ई का कइले है, कइ निर्बसिया? बियाह कइले, और का कइले? का कइले है दामाद? हेलो। हाँ माई, पा लागी। हाँ, खुश रहा बिटिया। हे माई, कहत रहे अब आज बिहान भई है, नउआ लग गवा बा। हाँ। तो सोचत रहे बोलाए लेते। बोलाए लेत है बिटिया, हम त बोलवैया त रहबै किहे, त तू अउतू काहे न? अब त कहिए बोलउबू, जब होइ जाए तब। अरे नाही, हम कहवैया रहे, फोन लगवैया रहे, आज लगाई दिहू तोहई फोन, तब चली आवा न। कैसे चली आई भैया, एक भेज देबू, नहीं त सास ओस का कहियन करे, केहू आई ना, खुदई दौड़ी गइन। त भैया, ये त बाटे ना, बम्बई गए हैं, दमादे के लिया के चली आवा। हाँ, ठीक बा माई, चली आवत ही। हाँ। ओइसे देखत है, बड़ा मुश्किल से यहाँ दइया रुका बाटइ। हाँ बिटिया, कई के ठी रहा पेटे में गिर पड़ा। अब इही दाई आवा हमरी, हाँ, अपन होइ जाए तब जाऊ। उहे न, पहिले उठी हम सोचत ही नैहरे में होइ जाए। और का? यही रान पड़ोसी सब पटीदार हन, सब भूत प्रेत कई देत हन, पता नहीं का का सब करत हन। तब का? जनबई करत हू, खानदानन का चाहते नाई कि वारिस होइ जाए। हाँ, नाही आवा तू, चली आवा, दामाद के लिया के चली आवा। हमरे जेठानौ तीन ठे बिटिये हईन। हाँ। आ हमरे सब सोचत हन बेटवा होइ जाए। हाँ। और ऐसे सोचत हन कि मरी जाए, न बिटिये होए न बेटवई। बतावा। तू चली आवा ना। ठीक बा माई, तब ओनसी कही था लियाई कहीं तब हाँ, आज। कहि दे। वही या भौजाइन के तकलीफ होए। का भौजाई के तकलीफ होए, बने बने अपन खियही पियही, और कौन तकलीफ करे की बात? चल बिट्टी बा ना, इलाहाबाद त नाई गई बा? नाही, इलाहाबाद नाई गई बा। चला, जब बिट्टी बा तब का अपन देखे ताके। हाँ, यही बात है। होइ जाए खिलाए। हाँ। ठीक बा माई, रखत है, पा लागी। हाँ, खुश रहे, खुश रहे, अपन चली आवा ना, चली आवा अपन, यही रहबू, बिट्टी बाटे, अपन देखे ताके, खियाए पियाए। ए अम्मा, अम्मा, ऐ तनी यहाँ आवा। का यहाँ चली आऊ पतोहू तू, अगवारे पिछवारे नाचत हो? अरे अम्मा, काम रहा तब चली आए। उ माई के हमरे फोन आए रहा अम्मा, माई कहता बिट्टी चली आऊ नैहरे, इही लड़के बच्चा होइ जाए, पहिले उठी हवई, आ हम सबे संभार देब, वहाँ बहिनियो बा, दू दू भौजाई हईन, आ वहीं अगत होइ जाए। और देखबे करत हूँ अम्मा, यहाँ एक जेठान बा, उनकरे तीन ठे खुदई बिटिया हईन, अब वो खुदई आपन करत हईन, ऊपर से रान पड़ोसी खानदान कहबे करत हूँ। ते इससे बढ़िया का बात बाटे, चली जा, हम का रोकत ही? वैसे भी यहाँ सहत ना देखत हूँ, एक ठे दू ठे खराब होइ गए बा। अब 2 महीने के, 1.5 महीने के, इससे अच्छा जाबू त के जाने अच्छे से होइ जाए। उहे अम्मा, हमहू सोचत ही जाई, अपन उहीं होवाई लेब, होइ जाए चाहे जौन, तब चली अउबै। इतना दिन यह नाते ना कहत रहे अम्मा कि भाई होई हमार रहन ना, सब परदेस हन। अब कही त कहतू केहू आने ना आए, अपने कूदे गऊ, इही के नाते कहत नाई रहे। नाही त बेटवा के लिया के चला जाना, ना केहू बता। हाँ, वही हम सोचत ही सैया से कहि देई, लियाए चलाई। हाँ। अपन दुई चार दिन रही, फिर वो चला ही होइ जाए। हाँ, त दो चार दिन रही, संभार काहे के कि अम्मा जनते ही है, वो हॉस्पिटल जाए के होए गाड़ी घोड़ा लइके, अब भैया उइया नाई है, त एके मन से दुगो चाहत ना। के बा के दौड़े, बूढ़ा हईन वो तोहार माई। एकरे बाद दू ठे भौजाई हईन, बहिन हईन, संभारू देही। हाँ। यहाँ जानत हो जेठान देवरान हईन, ताने तनवा करही। एक त जरत रहत हिन खुदई, मुँह फुलाए रहत हिन। तो चला अम्मा, चारो चार कहत रहू, देबी ना, चला दई दे तब। हाँ, और सेठरवो लेहे जाओ। हाँ, ठीक वहीं बा। खाए के पानी पीऊ, अपने माइयो के दे दो। काहे ना, इतना प्यार से अम्मा तू बनाए है, हमें भी दे। तब का? देइन देबई। अगबे काजू बादाम ना है, एक खे रोज खाए के बासी मुँहे पानी पिए के हो। ताकत रहे तबे न सबेरे होए। अम्मा आई रही न, कक्का के पतोह प्रसाद देई मिर्ती लइके। लिहू जिन? नाही लेहे नाई। केहू के हाथे के, ये बिना तो सस चाहत हिन ना सोई जाई। अब कैसे कैसे 8 महीने तक बीता बा, त 1 महीने 10 दिन बाकी बा, और त चला ये बुढ़े के बैठे। उहे चीज ना, उ सभी सबेरे पहुँच गई रहिन है, कहत रहिन है, "ला, लइ ले ला," हम लेहे नाई। दीदी के बिट्टी रही बड़की, ओनही कहे, ओनही लिहिन, खाए नाई, यही हुई रख दे है टकिया पे। भले नाई खाओ। हाँ। चल अच्छा, तू दुआरे ही का करे, यहाँ चली आऊ तू पिछवारे। बसवारी फसवारी कोठ बाटे, यहीं जानत हूँ चुरैल फुरैल रहत हिन। चल घरे। चला, आवा अम्मा। चली जा, बढ़िया ही सोचे हऊ, जवन सोचू बढ़िया ही सोचे हऊ। अपन जाके संभाल दे, हम आऊ, हमरो जी छूट जाए। अरे माई, पा लागी। हाँ, खुश रह बिटिया, आ जाओ। पा लागी। हमरा उसंती धैले हो। दुई दाँय धैले थे। झुकै लाए नाई है। हाँ, तब का। आई गए। लड़कियों संती धैले थे। नहीं तो कहबू कि हाँ, खुश रह। ऊ निकलै ला नाई बा। हाँ, तो धई ले, अब का पता एक बा कि दू ठी, एक दाँय धरा। ए, तो ना जानकारी बा एक बा कि दू होई सकत है जोड़वई होई। और कहाँ चली गई रहो? का भरोसा, और कतौ चली जाई तबई जोड़वा होत है का? गजब तू बोलत है। हे माई, तोका बिना सेठौरा लइके आई है। अच्छा। निकाला हो टिपिनिया। हमरे बूढ़ा बड़े प्यार से बनाए रही सेठौरा। ए पर जिन धरा। ये ले माई। हाँ, तीन चार दइया गड़बड़ाई के लड़किया, और एदाकी अगर गड़बड़ाई ना, तो एदाकी तो उ गड़गड़ाई गया तोरे खानदान के वजह से। हाँ, इनकरे खानदान में सब धाई मिर्ची लइ लइ दौड़ी ही, धाई केला सेब लइ लइ दौड़ी ही, रोज कहीं प्रसाद है प्रसाद। मिठवा दे दे। हम देइत न, लूट मचीब, क्रेडिट ले चाहता है। हम सोचे हम खरीदे है, त माई सोचे कि दमाद हाँ, तो दई दे ना। हाँ, दे। धई का दी है अब। ले, ले। हाँ भैया। ला सइयाँ, एका अंदर रख दा। खो माई, तै का लखत है, खाते का है? खाबू? खाई। नाही, सेबवा खाब आराम से, माई रे। हाँ। अब अम्मा हमरे 5 किलो सेब लियाए दे रहीन। हाँ। आवत की हम कहे लेहे चली, हाँ, भले यहीं काट काट खाब। दूर तोहरे माई के दे दे का सेबवा? कुल अब दई ना आवा। अच्छा, दे दे। हाँ, ई लागे। अब बाटे माई मन रहे, अपन ले ले खाए उही में से। आवे ने। हाँ। कहाँ हईन भौजी लोग, जो बताई दे कि हम आई है, पानी ओनी लियावई। हाँ, जात है, बताई दे। हाँ, जब बताई दे। हाँ, जाई, तोर बहिनी के नाहीं देखात रे। होए गई होए, कॉलेज ओलेज आवत होए, वहाँ पढ़ के आए, कतौ होए। तई आवत तो तोहे बिना पानी ओनी मंगाई देत। अब पानी गई बाटे, माई कहे ना। माई का कहे, सड़ुआइनिया रहे, दौड़ के छमक के लई आए, और तई बताई दे, जैसे हमें उ मानत है ना, हम ओके मानित है, तो ओके तनी कह देबे, तनी देखभाल करे अच्छे से तोहार। आ सड़ुआइनी के चक्कर में परा जिन, नहीं थुमुच के मार दे, मुँह सुँह छितराई जाए। वैसे रछते कि नहीं घूमत रहा, तबई कहे कैसे तू दाढ़ी बनवाई ली है। दाढ़ी बनवाई ले, हमें काल जाए के बाटे। एक दइया सड़ुआइन कहि दे, जीजा तू भूत अस लागत है, तबई से देखत है सेट कराई ली है। अब तोहें ये कुल लागत बाटे, तो ये कुल लागे, हमरे लड़किया हुइया बाटे और तोहें सड़ुआइनी के चक्कर पड़ा बा। हाँ, तो उहे कहत ही, तो का हेरत है? कहाँ गई सड़ुआइनी है? हेरत ही कि बताई दे, तनी देखभाल करे तोहार, और का। शांत रहा, घरा दुअरवा केतना बदला बा। बदले ना, लिया लिया हमरा ही तो देत हो। कि ए सैया, कबहूँ 20,000 दे दे माई मांगत हो, कबहूँ 50,000 दे दे माई बीमार हो, देखत ही कूदत हईन। तू का दई देबा? पावत हमरे नैहरा धइले नदी के गाड़ू नहीं त। हमेशा त कहत है, सरवन दुनो कमात हन, आई कहि देते रे, भेज देते। ढेर जोर जिन लगा। हाँ, चला, बड़ा आया है। हमेशा त कहत है, कबहूँ कहि दे माई के दे दी 5,000, कहबा, 5,000 का देबे? 1,000 दे दे, उतना में तोर माई खुश हो जाए। हाँ। हम तो कही हर महीने में देहे जावा। तू का कहबा, नदी गाड़ू नहीं त अपने माई के बराबर कहत है गाड़ी में भरे जो, कहबा 50,000 हमरे बापे के देहे जावा कर हर महीने। हाँ। दिहू है। आ दई देब जौनी दिन वही दिन और गगरी में मुती ही। अबे तो ऐसे बदरी में छेद करे हन। दे अच्छा। हाँ, जौन रुबाब से चलही तकबो न करही, बगले मनई देख ले केहू बा। पाई जइहीं त हमरी जान धरती मूड़ी धसाई लेही। ए, बोलबू ढेर? तो वहाँ उठ चल देब हम। चल का देबा? हमार तोहर बात भइबे न। बात। ई बिने बियाह करे हई तोसी ने। ई बिने बियाह करे हई? हाँ। कि तोहार बात सुनी हम। आ लड़बा अब तू? हम लड़त हई तै, हम कहत हई हमरे लड़किया के अगर राखी कुछ बना त तै समझे रहे। हाँ, त हमें टेंशन जिन दे तब, झूठ है। तोरे लड़किया टेंशन कबो भवा काज होए? हमरे टेंशन होए त हमरे टेंशन होई जाई, 10 बच्चा के माई होई जब तब। बड़ा आया है, हाँ। तब कहबा हमरे 10 बेटवा होइहन, टेंशन जिन दे, नहीं टेंशन पैदा होइ जाए। हाँ, तब गिनते ही रह जाबा, क्रिकेट के टीम खड़ी होइ जाए, एक के कमी रहे बस। देखत ही गए हैं तोहार माई पानी आने बे, लेकिन सैया, अब तू जिम्मेदार आदमी बना, अब तू एक लड़किया के बाप होए वाला है। अबे तक जिम्मेदार नाई रहे? का जिम्मेदार है? दिन भर एक मेहरारू भतार रहे तब जिम्मेदार नाई रहे, अबे लड़के के बाप हो तब जिम्मेदार हो। जीवन में का की है, टंगरी छितराई के सोया और का की है? और तू का की हुआ? हाँ, बियाह के पहले उ सोते रहे, माई बाप बतावत हन, बियाह हो गया त खाली मेहरी के लेके सोया और का कहा? तू का करत हू? तोहू टंगरिया छितराई के सोवत हू तबे त फूला बा। और बर्तनवा चूल्हा तोहर मौसी करथिन? उ तो हमहू माजित है। आ शांत रहा, अच्छा। अब 9 महीना सब माजत है तू? मजबा ना। माजत है, अपने माई बाप खियावत है, जाहिर ना होई देत है तू काम करते हो कि नहीं। तो किचन में ले जाए, कुर्सी लगाए के बैठाई देत है, केहू झांके ना आवत, बनवत पोवत खियावत है। मैं सब सोचत है पतोहिया भैया हो वैया, तबो बेचारी बनवत है। अब चुप रहा। हट, चुप रहा। मेहरारू छिनारी में केतनउ सेवा कइ दे ना, रहबा उनकरे गोड़वा के निचवाई। अब तू उन्हें मुड़े बैठाए रहा। चला आवत करवा चौथ पूज देबई। ए लड़कवा बाटे पेटवा में, नहीं तो हम बताइत हम। चार ठे त गिराई भाऊ। आन के लगे सोई सोई गिराई भे का? केहू के लगे सोई गिराई भाऊ, हमरे लगे सोई गिराऊ है। हाँ। त काऊ खाए रहू जो हमें लागत बियाहे के पहिले ते दवाई वाई खाए रहे पक्का। हाँ, अच्छा ये कुल कहा अंड दवाई बंड। आड़ा त ना आइब ना, 6 महीने दवाई कराए तब आड़ा है। तोहर बहिनिया इतना रोवत रही है, त तोहर बहिनियो खाए होए। कौन भरोसा? आए तोहर दीदी तो केतना दिन मरिन लड़किया बच्चा बिना, मतलब गिरवाए होई ही। उ तो पंडितवा बताए रहा ना कि पड़ोसी भूत कर रहे हैं। हाँ, तो हमें नाहीं बताए, तोहर खानदान सब जलेबी खियाए रहा। कखरे ये बटोरे रहा करा। बटोरे रहा करा। फैलाए का रहा तू धई दी पे। हाँ, अपने पावत हत गणिये जर जात गणिये का जर जात है। हाँ। तब फैलाए ले जी, जलेबी खाबे दही से। चला ठीक बा। हे पतोहिया, पतोहिया, कहाँ इन्हन चली जात ही? का हौ अम्मा, खाना पीना खाओ तब का चोकरत हू है? खाना पीना खाए। हाँ, हमार बिटिया और दामाद आई हैं। बिटिया दामाद? हाँ। अरे तो उनके लड़कियां हो या रहन है, का भूते परेते रास्ते डगरे आई गई? हाँ, तो का भे? आई गई अपने नैहरे आई गई, का जर सुलुग जात हऊ? नाही, जरा सोलगत नाही है, चल थाई पानी वानी दे देबै ना। हाँ, ले जे पानी सानी दे। गुड़ा कहाँ बा है? गुड़ा वही बैग है ओथवा में। अच्छा, जात है दे देबै। अलमारिया में बा। जर जात हिन, सुलुग जात। कब क बिटिया दमाद आई हैं, हमार बैठा हैं, पानी दे दिहू और मिठाई उठाई लियाई हैं, न गुड़ फुड़ जिन दिहू, वह मिठाई दे दिहू और चाह बनाई के दे दिहू। चाह साह दे दिहू बनाई के। का हो दीदी, बनाई चुकू? अबे त भाजी चीरत है, देखत नाई हऊ? हाँ, चीरत हऊ, देखत हई है। जानत हू, गाभिन पड़िया आई बा है। अरे अम्मा, खरीदी न का दूध ले लगावे बिना? अरे राम राम, दूध दुहै बिना बड़े आगे हाउ है। ननद रानी आई हैं, छाड़ फुलाए के सोफा पे टांग छितराई बैठी हैं। लड़का हो वहीं रहा तब चली आइन हवन। हाँ, ई नाई सोचिन कि डगरे ढगरे में भूत परेत पीछा कइले ही, आई गइन तब से का भाई कम गिरवाए हैं लड़किया। हाँ, आई गइन, चला भले बा बुढ़िए बोलाए होए। हम त अपने रूमे में रहे वहे ना देबै। ई हगाए मुदा के नरक करे रही सौरिया हा में। हाँ, तब का ना लड़की होई, चाहे लड़किया छट्टी बराई तो होबै के रे। हाँ, ई आए हैं ना, अब खर्चा, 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 खर्चा कराए जइहीं। हाँ। और तू का सोचत हऊ कि ऑपरेशन से ना होए, नॉर्मल होई जाए? हाँ। मोट कहाइन हाथी से ना कोनो काम करे, ना धंधा। ई ऑपरेशन कराए कराए बुढ़िया होवाए और पैसा हमने के लगे। तब का ना बेटवा उनकर कमान बाहिने दही न्योट। बढ़िया आइन है। खटाई हमने के भतार और उड़ावे उनकरे पीछे। हाँ, पानी मंगाए रही बुढ़िया, जाई जाई दे, नहीं तो वहाँ उहे भी तो चनचनाई लागे है, ना काई फारई लागे। लई के पी नाई सकती नाई है नैहरे में त। ई नाई कि यहाँ करी धरी लड़किया अच्छे से होई जाए। इतना बार गिराए हैं, लाजो शरम नाई लगता है, पहुँची रहती नैहरे। कब के तोहार माई गई हईन, पानी नाई अबहीं आए, तौने पाई हो यहाँ लड़किया हो आवे। अरे भौजी आवत पानी लइके। भौजी तोहार आवत पानी। ला दीदी पानी पिए। हाँ, का करे चली आऊ भौजी? बीरबल के खिचड़ी भरा का कुआं से काढ़त रहू पनिया। अब काव लइके आई हईन? भेला खाब हम? भेला इनका भी दलिया है, हेया बा है, या मिठैया तोहार। आ, त हमई का शुगर बा का? हमरा मिठाई हमई खियबू, और नहीं तो ये भेला लिए क्या हुआ है? ला खा, तोहऊ गोर्रात है। गोर्रात है। त हटबू कि तोहऊ भेला लेबू? हला, आधा तू खाई ले, ढेर मीठा जिन खाओ, लड़के के दिक्कत होए। सड़ुआइनिये देखात ना आइबा। अरे जीजा। अरे सड़ुआइन, अरे तू गोड़ का धरत है, तू गले मिला कर सड़ुआइन। बड़ी बड़वार होई गई। करे हे रणवा, दीदी जिन पूछे। गोड़ धरत। हाँ, का करे गोड़ धरत हू? कितना बड़ी होई गई रे, ता इतने जल्दी। वही त हम कहत है, तोहे जब देखे आए रहे ना, इतनी बड़ी रही, बनियानी पहिन खुदुर खुदुर भागे, नुकुरा टुरा कहिए पोछे ना, तो ये कानेल चला जात रहा। अब आज देखा शौकीन जैसे बियाहे लाए होई गई। बियाहे लायक भइन बा। चल बिट्टी बढ़िया, हमार बहिन बड़ी होई गई हो, कतऊ अपने ओरी लहावा लड़किया बढ़िया का। पागल हऊ, हमें अब बियाह करे चाहत रहा। काहे? जीजा हो, तोहे देख के लागत ना तोहार शादी होई गई बाटे। ना? हम तो सोचे थे। त अबे केतना दिन भबई किहा बियाहे के? हाँ। और जीजा ठीक बाटे? एकदम ठीक सड़ुआइन, तोहे देख हमार मन गदगद होई है। त रहबा ना अब? अब यहीं रहा, तोहे देख ले, तू टेंशन नहीं ले, नहीं हटाई दादा। कहो, जा तू ना आराम करा। पढ़े उढ़े जात हो? हाँ। अब जिन पढ़ा लिखा, घरे रहा कर। हला, अब जीजा सड़ुआइन मिल गया त हमें थोड़ा पूछत जाबा। हे बिट्टी, इलाहाबाद रहत रहे, आइगे का? हाँ, आइगे। अच्छा, तोर सहेलिये भाग गई रही, आई? अब कहाँ आए, जे भाग जात है, उ आवत का जल्दी? नाइन कहीं पकड़ान ओकड़ान, ओकरे घरे वाले 80,000 रुपया इनाम धरे रहे। नगद नगद बतियो, हमरे लड़किया के ना गलत असर पड़े। अच्छा। रामायण उमायण देख जो मोबाइल में बैठ के। हाँ, जात ही है ना, प्रेमानंद का वीडियो देखब। हाँ, प्रेमानंद महाराज जी का हाथ जोड़ के वीडियो देख। हाँ। हम चाहे जवन करी तै अच्छा अच्छा कर। हम त मनाइत है प्रेमानंद जी की नहीं है, तोहरा होइ जाई, दुनौ किडनी खराब होइ जाई। पगलेट उगलेट है, कहता है। हाँ, प्रेमानंद जी के जैसे किडनी नाई ने, वैसे हमरे सैयों किडनी न रहे। हम राधा राधा जपी, हमार सैया जियत रहे न हो। जब किडनी न रहे तो जीहे कैसे? जा, ढेर जिन बोल जा, तोर दिमाग चलत ना है, जो मोबाइल में वीडियो देखत। हाँ, जात ही सैया। जा। हाँ, हे पकड़ बिट्टी। हाँ। आराम से रे। काहो जीजा, तू सोचत रहा वैसे ही रहब का जिंदगी भर नन्ही के, बड़ी न होबै क्या? भाई, हम अगर जाने होइत कि बड़ी होबू, इतनी सुंदर होबू ना, तो बियाह न करे रहा होइत। और तोहे पता बाटे, कितनी मोट के बाटिन, देखत हऊ, उठ बैठ नाई पाउतिन। वही ते। दिना रतिया हमही कमवा करित हऊ, तू इतनी छरफर बाऊ, हमें लागत है हम खाली ऐसे सोफा पे सोवा रहित, और तू मस्त गोड़ हाथ दबौतू, खाना बनौतू, खियौतू पियौतू। उ ते खियौबे करित, पर हमसे बियाहवा करता तब ने। हाँ, जब तोहसे बियाहवा करी तब। चलत ठीक बाटे, केहू देख ले, वहाँ कहे कि जीजा और सड़ुआइन लपटा हन। जा हला लइके प्लेटवा धरा, बाद में हम तू बतियाबे। ठीक बा, बाय। बाय। तब से चली लोटी, थोड़ा सा आराम कर ले, वहाँ सड़ुआइन मिली तो संझा के तोहसे। वाह, सड़ुआइन तो बड़ी लाजवाब बा। कुआं खुद चल के प्यासा के लगे आवता, तो हमें का दिक्कत बाटे? बोर ल बल्टी फटाक से, सड़ुआइनियो वैसे चौचक बाटे, हमरउ रात रंगीन होइ जाए। मस्त चपक होके सोऊ, पातर कमर बाटे, हथिया के तो पकड़ी नाई पाई। अरे राम हो, सड़ुआइनिया के सोचे में मजा आ जात। अरे राम रे राम, देखा जैसे हाथी हाफत है या खे खे करे है ना, सोफा पाए है ना इतना मुलायम, तबे तौ हाथी से पसरी है, कैसे को काम धंधा नहीं करे के है। डराई लागत है, अब हम भात छनाई ले। हे दीदी। हाँ? हाँ? का ए ए करे हऊ है? आ, का भा छोटकी भौजी? काम हम ना करबू का कुछ, बैठी रहबू खाली? आ, कैसन काम करी? काम करे खुद त नैहरे अउती। तू सभी बाऊ दुनो जनी देवरान जेठान करत जना, दू दू ठे हमरे भौजाई, एक हमरे बहिन, सब जने करब, जरूरी हमहिन करी। देखत हऊ आज बिहान भई है। आज बिहान भई आऊ तो का करे, चली आओ, गड़िए बैठत कि नाई कहू का आज बिहान भई है, हम ना जाबे नैहरे। 7 तारीख के टाइम देहब डॉक्टर होई के। गड़िए बैठी है, माई बोलाए से चली आए। तोहर सब केतना छितरात रहा, हम त जनते ही रहे, माई से त कहते ही रहे, तब भाई जिन बोलाओ, जिन बोलाओ, माई कुकुर है, हमका नहकई बोलाए लेस। हमार सास केतना सेवा करत रहिन, रोज तेल गरमाई कर यहाँ मलत रहिन। हाँ, डाल देत हई छछिया पर था, वो बहुत भलाई करत हऊ उनकर। का कहू? कुछ नहीं किया है, ज्यादा तो है सुनाई लागत है। हमें पता बा तू सभी नगद हू, अब सास नाई बा तो ओकर कमी तू सब महसूस ना होए देबू। संझक तेल गरमाई के करिहाई मलिन देबू ना भौजी। आग ना देबे जर जाबू कुकुर अस नहीं ते। आगी धक जिन गरमाऊ, गैसी गरमाई लेऊ ना। हाँ। लहसुन अजवाइन कुल नाई दू। हे भौजी, जवन हम झोलवा लिया रे, वही में हमारे के साया बाटे भीज रहा, त डरवा डाले रहे, त अम्मा कहे लेहे जे पहिनू, अब लड़किया बच्चा होए, जानता हूँ कई ठे साया खराब होए, खून पानी लागे, एक नाते हम लेहे आए एक्स्ट्रा ही, ओका जातू ही पिछड़वा डरवा डाल देतू। अरे राम रे राम, त नौकर लाग है क्या? तू नाई नाई सकतू? आ नाई देबू त कुछ होई जाए का? हाँ, नाई देत है ना, का चोखरता हूँ है? अरे इतना जिन चल्ला, हमरे बिटिये बेटवा पर असर पड़े। तो तू का करे नाई करत हऊ, काम धंधा करब तो मैंने करही, बढ़िया वो घोड़ा एस। इन्हन त इतना जरी जाथिन कि हाँ, तोहई न डाले के होई त हमरे बहिनिया के कह दे डाल दे। इतना मर जात जाथिन, अब हम माई से कही थे ना, ना ऐसे में संभार पावा या पाड़ भई होई त भेज दे जाई ससुरे। हम अपने घर ही भले रहे, हम त नैहरे में निके ही नाई लगत है। सब सोचत होए नैहरे में जाए के मजा करता, अपने घर ही भल रहे। हमार मनसेधू नगद बा, सास ससुर निखेन, एके जेठान बा, तीन ठे बिटिये भल भईन सही, तब दौड़त रहत बेचारी। नहकई चली आए, इही नरक भरत है, दुई दुनो मिली जरत रहथिन। कजनी के यहाँ गई माँ बहिनियो ना देखात कि दीदी के पानी दाना पूछ लेई, उहीं जीजा के आगे पीछे रउछत होए। एक तुहउ नदिया गाड़ा बाटइ है, जब से यहीं आइ बा, सड़ुआइनी के पीछे पागल भवा बिना कि देख लेई तनी, मेहरारू के हमरे का हाल चाल बा। आ छोड़ा, चलत हई आराम करई। बेटवो बिटिया पेटे में होइहीं, ओन्नो कहीं महाभारत युद्ध होत आटइ चला आए करण अर्जुन में। ए, सड़ुआइन। कैसन जीजा पकड़त है यार? अरे सड़ुआइन, तोहें का बताई, आज हमें आए 3-4 दिन होइ गवा। संझा, सबेरे, दुपहरे, कतौ पानी हौ, खाना हौ, गोड़ दबावे क हौ, तू इतना हमार सेवा कइ दू न सड़ुआइन, तोसी न हमें प्यार होइ गवा बा। अरे राम राम, ओह देखा ला, जीजा साली चपका हन है, और उन पेट फुला के पसरी हन घरे में। बियाह होइ गयो अब नदी गाड़ू तब बौरान है ना। और ये राणा के देखा कैसे चपकत हन, गुचुर गुचुर बतियात हन। चलत हई बताइम न मोटका के। अच्छा, जब केहू सुने त का कहे? केहू सुने त का कहे? अब जब होइ गवा त होइ गवा। और दीदी के पता चले तब? दीदी का पता चले, दीदी लड़किया बच्चा में बिजी हैं। हे सड़ुआइन, एक काम कर तू ना। हाँ। चल तू ना, हम तू बियाह कइ ले। ए जीजा, पागल हो गल है का? तब जान जाइए हमार मम्मी तो हमें मारी ना है। तू काहे इतना डरात हू? तू हमसे प्यार नाहीं करतू? थोड़ा थोड़ा होई गो अब हमहू के। तू हमें नाहीं चाहतू? थोड़ा थोड़ा चाहित है। तू नाहीं चाहत हो जिंदगी भर हमरे संगे रहा? चाहत त हई। तब चला हम तू बियाह कइ लेवा जाए। तोहरे दीदी कुछ पता न चले, ओकर टेंशन जिन लो, लड़किया बच्चा में परेशान हैं। और जब बियाह कइ लेब त केहू के दिक्कतो न होए। इहो बात त अब हाँ, ऐसे हम तू कतौ पकड़ाए जाबे, कितनी बदनामी होए। अब हमरो ना, अब तोहरे दीदी मन नाहीं लागत, पता नाहीं काहे के, तोहई हमें जैसे कुल देखात हो। बाद में कहबा तोहरो मन नाहीं लागत है। नाही, ऐसन कोनो बात नाहीं सड़ुआइन, बस तू एकदा हमसे बियाह कइ ले, तो हम बहुत खुश रखब। सही में? हाँ, और एक बात बताई, जब हमार तोहार बियाह होइ जाए ना, हमन शिमला चला जाए। सही में जीजा? हाँ, बर्फे में, वही ना हो। अब जीजा का कहत हूँ, अब सैया कहा करब, केतनो ना तोहार पद बनत है। हौ कि नाहीं? त जल्दी जल्दी कपड़ा उतार ले और तैयार हुआ, और न देखा एक दो दिन में हम तो बियाह कइ लेवा जाए धीरे से। ठीक बाटे। ठीक बा कि नाहीं? हमन चला जाए शिमला हनीमून पे। ये लेके न रहबा ना? यही लेके का करे रहे, अभी की चाहिन कराउब का? ले चलब शिमला, ओकरे बाद वहीं चल देवा जाए कोलकाता, ना? ठीक बाटे, जा तू कपड़ा उतारत है। हमार करेजा। ऐसे ना एक चुम्मा देता। नाही, चुम्मा उम्मा अबे कुछ नाही। बाद में बियाह करते ही है, ओकरे बाद लेता ना। संझा कोठरी मिलू। हाँ, ठीक बा। ठीक बा ना? ठीक। जा फट से उतार धरा, केहू देखे ताके न पाए। और फटाक से तैयारी करावत है हम, चला हम तू बियाह कइ लेई। ठीक बाटे। रेडी हो ना? ठीक बा। माई रे, हम यहीं बैठी उठी हई। हाँ। अब हमरे लड़किया हुआँ बाटे त चली काम करी। नाही, काम काहे करबू? अरे तोहार छोटकी पतोह कहत करबू धरबू कि ऐसे ही रहबू? अब बतावा, हम काम करई आई है, है? नाही, काम हम जिन करा करा। इहाँ आई है तो बैठी रहबू की? का हो दीदी, यहाँ बैठ के दुनू जने गुचुर गुचुर करे हऊ? ओहर बहिन तोहार मजा मारत है, जीजा संगे अपने चपकी बा है। जीजा के संगे चपकी बाटे? हाँ, तब कोने घुसुरा है न दुनू जने? अरे ई कौन आदत हौ? जीजा हैं वो, साली हैं, तब रच के बतलाई देही, तोहन का काहे फाटत बाटे? अच्छा रहे तो नाई फाटत बा हमने का, जब कुछ होए जाए तो अपन भोगत जाओ, का होए जाए? हाथ है ने, झेलत जा अपन। का जानी का हो कैसे जाए? सबे बोलत हिन, देखत हऊ माई? ऐसे ही बोलत हिन। हाँ, माई रे, इन्हन चाहत हइन कि हम कम यहाँ से चली जाई। तब का? अब हमरे भतारे उपलक्षणा लगावत हइन। और का? हाँ। इन्हन ऐसे ही करत हइन। सोचत हइन ऐसे कहब त अपन लिया के चली जाई। तब का? तब तोका कहत रहे, जिन बोला, दुनो मिली जरत हइन त तई बोलाई ले, यही लड़किया पानी होए। अब हम अपने ससुर में भले रहे, हमार सास रोज तेल लगाए लगाए करिहाई मलत रहिन, पिरियात रहा। देखत रहे सेठौरा केतना काजू बादाम नाइक बनाए हैं। हाँ, बनाए त हइन। हाँ, हमरे घरे कौनो दुख तकलीफ नाई रहे, ओसी ज्यादा हमें यही जरन बाटे। जरन, कवन जरन बाटे? तू रहा चुपचाप मार हाँ, उ त बटबे की सब सोचत होए, बड़ी खुश से बनई हरे गई बा। हाँ। उ त हमहिन जानत ही केतना खुश से ही जीव जरत आटे। अब का करबू? उन्हन जरत हइन, सुलगत हइन, त जरई सुलगई देना उन्हन के। तू चुपचाप मार के अपन खाए पी लेवा करा। उ त ठीके ही है, ये जरई सुलगई देते यही है। हाँ। जरई अपन। हाँ, जरई जवन कहई के होई, तवन कहई दे। जात ही माई, एक गिलास दूध पिए। हाँ, जा पी ले। हाँ। लेके अपन पी लेवा करा। ठीक बा। हाँ, दूध ऊध पी के अपन बैठी रहा करा, कुछ करा जिन करा, कौनो काम धंधा जिन करा करा, उन्हन के जरई सुलगई। हाँ जीजा, तू चलत रहा ना, हम आवत है अबहीं। दीदी ही रेउछत आहे, का करी? अच्छा, चला ठीक बाटे, रख। अरे बिट्टी, के आ? उ एक हमार फ्रेंड रही दीदी। अच्छा, हाँ, इलाहाबाद में रहत रहू, दोस्त दोस्त रही होइहीं, और रहू होइहीं। बिट्टी, केहू होई बॉयफ्रेंड बॉयफ्रेंड त बताओ, बियाह शादी कराई देई। नाही, नाही, अइसन कउनो बात ना दीदी, जब तू ना करू तो हम ही कुल काहे कइ सकी? हाँ, उ त है, ये बतावल हमार बहिन इतनी निक बाटइ, और एक जनी है नेस बोलत रहीन है, कहत ही ने बिट्टी, केहू अगर तोरे नजर में होए त तोर बहिने यही बताए, बियाह कराए देबइ तोर। भल भई से हम नाई करे, आजकल त सब लव मैरिज करत आटइ। नाही दीदी, हम ना करब, जहाँ तू से करवाए देबा हम वहीं कइ लेबइ। अच्छा, चला तब त बढ़िया ही बाटइ है। काहे, केहू कुछ कहत रहा का हमरे बारे में? नाही, केहू का करे कुछ कहे। हाँ, जैसे तबो केहू नजर में होए त बतावा। माई कहत रही, "बिटिया सियान होता, देखा लड़किया उड़किया।" हम कहे, "पहिले पूछ लेई बिट्टी के नजर में केहू होई त।" नाही, हमरे नजर में केहू ना आइबा, अगर हेरू त जीजा के नइया हेरू। हाँ, उ त ओनहू से अच्छा हेरब ना। का जीजे के नइया हेरब का? नाही, ओनही के नइया चाहे। देखा, तोहरे मने में अगर केहू होए त बताई दे, लजा जिन हमसे। नाही, केहू ना बाटइ। बोल बिट्टी, केहू होए त बताओ। अबे बताई देब, इनकर भतारे हमरे नजरे में, तब त इनकर छितराई जाए। केहू ना बाटे, तू झूठवे पूछत हऊ खोद खोद के। कहत हई न केहू ना बाटे। अच्छा, का गुस्सात हऊ है? दौड़ दौड़ खोदा करत हऊ, पूछा करत हऊ। नाही, हम कहे हमरे बिट्टी के नजर में केहू होत बताए, कराई देबई। बिट्टी, केहू जातऊ बिरादर गैर रहे त बताए, कराई देबई। नाही, अइसन कउनो बात ना बाटे। चला बढ़िया, बतावल हमार बहिन लाखों में एक बा। एक के भौजाई बाटे, देख के जरतई रहत है, कहत है उड़हर जाए, बहिल जाए, ई होइ जाए। चल बेटी, ठीक बा, जात ही हम छते पे आराम करे तनी। हाँ, ठीक बाटे। आ चढ़ाबो त न करे, नीचे वहीं सोई जाबई। अरे राम रे। उठाई देई क्या? कब्बे से खोद खोद पूछी ना हथिन, अब बताई देई तब त हमार झोटवा उपारिन के मरतीन। अब त हमार दिल करत जल्दी जाई उनसे बियाहवे कइ लेई क्या? बहुत जोर डरव त लागत, मारिहैं तब, जौन होए तवन देखा जाए। अरे मोरे माई रे, ए माई, आई, बहुत जोर पिरात, करिहइयाँ टूटत रे। हाँ, लागत अब होई जाए। डॉक्टरवा बोलाई देई? बोलाई दे तू बहिनी के फाटत। ई के आई गयो? हाँ? आई, ई के का नटिया काढ़े, ई के कइले है, कई निर्बसिया? बियाह कइले, और का कइले? का कइली है दामाद? बियाह कइले है। बियाह कइली है, बियाह कइली है। और के हवे दुल्हनिया? ऐसी हम बहुत प्यार करी थे। कहो हे नदी के गाड़ू, बियाह कइली है, जना खेल है। हमसे बियाह बाप लड़किया वही है, एक लड़किया बाप होई वाला है, बुढ़ाई देंगे बियाह कइली है। हाँ, तो तोहे हाथी अस बाहु, तोहे ले का करब हम, जिंदगी जनम हमार झंड होई गई बाटे तोहरे चक्कर में। बतावल। एक छोट के सिंगल बेड देहन, न तू अमाथू न हम अमाइत है, पातर चीतर रहे, दुनू मिले लाइक सोई ले। आ कैसे तू बियाहवा कइली है, जब तोहर पहिले से प्यार रहा, चक्कर रहा, कि उस मोहब्बत रहा, बतावे चाहत रहा, हमार जिंदगी का बर्बाद कइ दी है? तोहार जिंदगी का बर्बाद कइ दी? एक लड़किया दे आई, वही के सहारे जिया। हाँ, वही के सहारे जिया। और के कहे से तोहे बियाह करे? काज का तोड़वाऊ, तलाक देवाऊ, वैसे छोड़ देब का तोहे? हाँ, तब अहीं लियावा पेपर, हम साइन कइ देई, तलाक लइ ले। करे कुछ खाए ले है का? तोका मोहनी दइ देहे बा। के या लड़किया मुँहा देखी? मतलब तोसी बियाह के रहे त मोहनी दे रहे, लड़किया का करे देखबू? आ काहे ना देखब? देखी के आ? रहे दे, नजरिया दे जाब। आ तोर पर फ्रेंड है का, आवत जात रही घरे, हम देख लेता ही उठ के ना। तू का करे देख लेबू? आ देखी के आ? देख के का करबे ताई? अब हमें तोरे संगे नाई रहे के, बात खत्म। अरे तो देखी कितनी नीक मेहरारू पाई है जौन हमका भुलाई गया। तोसी लाख गुना नीक बा, ले देख। अरे मोरे माई, रड़वा बैठ गई हो मंगिया पे हमरे। अरे मोरी माई, करे राड़ी, तोका लाज नाई लाग रे? बहिनी के मांगी बैठ गए रड़काट, भतार काटी। ओके कुछ एक्कौ शब्द बोला जिन। निलज होइ गए, देखत हऊ माई? हाँ, देखत हई। देखत ही। देखत हई, तू तो एस चुप्पी ढीले हऊ जैसे मजा आवत तोहई। मजा का आवत? बिटिया के हमरे छोड़ देहेन, ओकरे साथे। ई दूसरे के बिटिया है। आ नदी के गाड़ू, अरे मोरी माई। करई? बियाह कइली है ओसिया। ते हमें क्या मारत है? हमें क्या मारत है? आ के कहे रहा तोहई? तू निकल माला फूल, निकल। ए, मारा बाबा ना। अरे, हमरे मेहरारू छू जिन, बताई देता। बनवाई दे मेहरारू, छोड़ा। हमका पहिनावा तू। तोहे का करे पहिनाव? हम जबरी, तोहर मेहरारू हई। जबरी लाग बा। अरे मोरे माई रे, मांग भरवाई ले। अरे लजान ना देखत हऊ। हम ही के लायक रहब। देखत हऊ तोहरे पतोहुन केतना जलन बा, दुई के दुनो जने। हाँ, दुनो मिली गाँव भर जर गए, उन्हन के राड़ कटाए बहरे नाई निकलिन, हाँ। मरि गइन। अब कहे बगर अइहीं न राड़ लोगी त लतियाऊ देबई। उही कहे भितराने रहत जाइहीं बुजरऊ लोगी। आ तई का कइले है? माई हम ना रह पउबई ऐसे, हाँ, जान ले। तोरे संगे ना रहे बा जो। कैसन ना रहे बा? हमें के लिए ज्ञात है। अब उन्हन जान जइहीं दुई मिली अब, हाँ, त का कहीं जिंदगी भर ताना ही मरही ने? तब का, ताना मरबे तब ई त अच्छा बा जना उन्हन जनतीन नाई, देखिन ताकिन नाई। और का? और उन्हन ना जनही नगदई बाटई। हाँ। नहीं जिंदगी भर ताना मरही। और रड़कटाऊ तोहार कहाँ बियाहवा होए? होई त गवा बियाह, अब का बियाह होई? कैसन दीदी चोकरा ताऊ है, गई रहे नहरा सुनात है, वहाँ तक नटाई फारत हू है। ई के हवै का हो नंदो, इहे कुल करे के रहा। हाँ, कहत त रहे न, नाई मानत रहू हमार बात ना, अब खुश हऊ तू। ला जहाँ सुई ना माई में फार्म आई दे अभी। अब एक्कौ गाँव बचे न, जो जो जलेबा के बताई दे, खुदे पूरा गाँव बताई देही। काहे ना बताई दे, मानत त नाई रहू ने। मानत त नाई रहू ने। का जानत रहे का, तनी इतना निर्लज्ज निकल जाए कुकुरा, इतना निर्लज्ज निकल जाए। काहे मारत हऊ? हम ना हो भाई लड़किया, यू के मार नियाऊ पेटवाई में वहाँ। बतावा ओकर मासूम का का गलती बा? पैदा होए के जब तोर बाप मर गया बा। हाँ, खुश रहत है ये हाँ, कह के, जो काहे खुश रहू? तोरे नाई लाज लाग, तोरे रड़वा। तैं अपन शांति बनाए रख। हम ओके अब लेके कहू जिनिया हमार भतार बैठा बाटे। हाँ। अरे राम रे राम, देखत है माई? हाँ, देखत है, इनकर भतार हैं। ई बदे आइ रहिन हैं। हे बूढ़ा, हाँ? तोहरे बिटिया यह हो ना, अब 2-4 साल ओके सुख दे, 2-4 साल एके सुख दे दे। चला ठीक बात है, हाँ। लेके रहा सुख। हे देखा, ऐसा ही है, जवन होई के रहा तवन होई गया, आ सेनुर फेनुर धोई देता है, केहू अबे जानता ही नहीं। हाँ, जो धोई ले फट से, जो फट से धोई ले, केहू जानत नहीं बाटे, और एके गिरवाई दे अब। तोरे लाज नाई लागत बोलत की? तोरे लाज लागत बा। सोवत की बड़ा मजा आवत रहा नदिया गाड़े। हाँ? हम जानत हई हमार हव। ले, इनकर हबई नाई किया निर्बसियऊ, तोहरे बापे का है, हाँ। छिनरा बापे का है, हाँ। यही होइ सकत है। जैसे बुढ़ाई दइया वैसे ओलरा रहे, ऐसे टोवत रहे माइक तोरे। हम त बेडे पे कबहू सोई नाई पाए तोरे संगे, त हम कैसे जानी कि हमरा ही है? शांत रह जा, शांत रह जा, ही टिकवावा जगह पे अपने नैहरे ही हम ना कन्हाबे तो सबके संग है। लब हूँ हल्ला कई दे। अतई माई चुप्पी ढीले है, बिगड़े जिन अपने बिटिया के। अब बिटिया का बिगड़ी? का बिगड़ी? बिटिया के तो बिगड़त है, बिटिया अपने मन का करत बाटे। हे जो सेनुर फेनुर धो रे। केतना खान धोई जा तू धोवे। अरे पानी लिया के इनकर सेनुर धो जल्दी से। आपन धोवाई। आपन काहे धोए? हम ही के लइक रहा। ठीक है, ठीक है, मीका लगाए है, मार देबै नहीं तब। हाँ। कहाँ जात है? जात ही घरे लइके के। सुहाग रात मनावे चला गए लागता। हमें कितना तकलीफ होत, मचर मचर आवाज आई गई सुनी। वही रही हो तू, अपने घर ही रही हो तू, तब चली आओ यहाँ। अपने बहिनी के तो जानत रहू न, छिनरी बहतरी रही। अरे का इतना जानत रहे का जीजे लाए बैठी जाए। ले। हाँ। चल बिटिया, चल, तोर पिरात रहा ना, चल अस्पताल लेके चली ने। आग पिरात रहा, मुड़िए निकेरे धइक मसक देबै मरि जाए, कुछ नाहीं पिराता। इन्हन के देख के त हमार पिरवई बंद होइ गया। आ जा बहा गई मुतई मुड़ी सुड़ी देखाए मसक देबै नदिये गाड़े मरि जाए। चला, ठीक बात है, जा।